छेन्नी कार्टून के भगवती माई लइ जात रही, डुड़ही पर धइ के आम बेचत रहे, डुड़ही पर धइ के। तो बतावत हैं हमका दादी, हम उनका दादी लागी, बतावा। किंचा मोटान अही तो हम दादी लागी। कौनो बोले के मुँहे में जबानी में लगामे नहीं ना। कि तो जौन है मुँह में डाल दे एक पलरी माटी, दइ के तोप दिए मुँह। बस बोले से फुर्सत पाई जाए। तो लबर दबर जबान जौन लदर बदर निकसत है, लदर बदर न निकसे, शुद्धे शुद्ध निकसे। उ छिन्नी काटन के। महा मेहंदारा बुढ़वा रहा हैया काटा, महा मेहंदारा रहा। अखिया दपकाए दपकाए बेचत रहा, अखिया दपकाए दपकाए बहिनी, ये सब बेचे अखिया कहाँ नहीं कैसे मुले मुले है चाहे करे, कुचुर कुचुर करत रहा। छीनरवन की नाईं, मेहंदरा मेहंदरा मुस्किया मुस्किया। वही तो हम लियबे ना फिर, हम कहें जा, जरा जाए आमे मिली लियबे ना करबे। दुइ जनी हमार माई रही सथवा, ललकना का तो डांट बोल के कौनो खान ले आए, आ दखिनहा घुंघुटाहा भतार काटा। वही के दुकान पे दरियान खड़ी है, कहत है चलो, तो कहत है बड़की दीदी मोह ले चलो। बताओ बहिनी, ऊ छिन्नी काटा कहत है हमका, जौन है दादी, ओकरे दुकान पे आम ले लायक बा, वो मेहंदरा मेहंदरा बतलात है, हम नहीं इमली लेबे ओकरे दुकान पे, हैया काटे के। ये सब जनी बहुत कौनो चीज देख लिए तो वापस ना जाए लौट के, वापस चला जाए, ओका तुरंत ही लाई डारे। पैसा रहे तो बहुत इनके सबके छक्का पंजा देखा, बे सबके पैसा बली थी लाई, फुर्सत पाई है खर्चा करे से, है नहीं तो बहुत इनके सबके पाँच चार पैसा धरे, बहुत इनके सबके उ लागत कुरकुरी, लागत कुरकुरी, 2-4 रुपया धरे रहत तो। वही हमार उमर 20 साल के बाय, बस खाए पे दहिया बन गए बाटे, और उ 20 साल से ज्यादा नहीं ना। वह उ छिन्नी काटा बनवरिया बुढ़वा ऐसे देखात है। ई तो बहिनी दुबराए गए ढेर, जब से करे हैया काटे घरे आए, नहीं तो इयो रहे नहीं, इयो बढ़िया धपट के मेहरारू, तनी बढ़िया मोट के रहे, नहीं सब चीज दिया तो चार जने हुए तन। तनी बढ़िया डापट के मोट के रहे ने, मुला तो और झरझर पड़ गए। बहिनी, जैसे करे बनवरिया घरे आए, बुढ़िया के घरे आए, यही जाने लिए गले दिया था, गले मारे बा, खाई से लगाई बा जीव का हमरे। दुई दुई रोज दोनों जनी, तीनों जनी के भा रहा है दिहाड़ी। दुई रोज हम लगाए रहे, दुई रोज ललका लगाए रहे, दुई रोज दखिनहा। तो दू जनी, तीनों जनी के 400-400 रुपया भई रही, 200-200 के हिसाबे। अब जनती नहीं है बहिनी यार, मंजूरी बहुत महंग होइ गए बा, यही जान लिया लगवाही बहुत ज्यादा महंग है जानू। तो ऐसे 400 रुपया सब जनी के भई रही, 400-400 रुपया लगवाही, चार का चार, चार दूनी आठ, चार दई 12, 1200 रुपया भई रही तीनों जनी के मिलाई के दुई दिन में। तो हम कहेन, लेहे चले अपन धइ दिया घरे, परी रहे, कौनो हौका मौका, ऐसे बूढ़ा के कौनी वार से, नाई ना कि दई दई है 2-4 रुपया परी रहे हमरे लगे, उनके लगे, दुई जनी के लगे। मुला इनके सबके बहिनी, पैसा ना पावे कि बस तुरंत लाग गए चुलबुली, खर्चा करी ले जाई कहूँ, कुछ खाई पी, उड़ाई जल्दी से, का करे के लगे धरी, लगे धइ दिया तो फिर कहाँ धरब, और जौन दोबारा लाऊ, ऊ सहुरवा सीखे बाटी ना, पहिला वाली खा चुके ना, तबे तो दोबारा वाली धरे गलिया बनी रहे, नहीं तो कहाँ धरी है वका। चार गारी सुनाए के चली आइन बुढ़ौनू का, चाहे आम इमली बिकाए उनका उ छिन्नी काटो, चाहे ना बिकाए, अब भले ना बिकाए, बहुत ज्यादा आम लेके बैठा रहे, इतना महंग, पूरा जाना लूटे बैठा है, लूटे बहिनी, इतना महंग, 40 रुपया किलो आम दिया तहाँ जाना हुआ दादा के भाव, ये गर्जुआ रहे वो खरीदे, हम तो एक टा खरीदबे ना भन। बताओ, 100 के 3 किलो आम मिलत है बाजार में, ये 40 रुपया किलो दियत है, जानू, न जानी कौन मॉडल दियत है ये, हैया काटू, 120 रुपया का जौन है 3 किलो मिले, 120 रुपया का, 20 रुपया और लगावे तो जाए के 3 किलो आम मिले। अब बाजार में जौन है 125 रुपया में 3 किलो, चाहे जस बड़ा बड़ा बढ़िया दशहरी आम, दलगिरऊ, दलगिरऊ लियो, कौनो वका उठे नाही ना। मुला इनके सबके बस मेहरारून का जीभ जौन है हमरे घरे का, हमार देवरानी बहुत जुभुली है, यही जान लिया बहिनी, बहुत ज्यादा जुभुली है, दुई का दुई ना एक का खानी है, ना डांटा हमार मन है, ना बोलब हमार मन है, चाहे जवन कही, चाहे जवन बड़बड़ाई, ये सब कोई भी देवरान मिल गई हमका। का जानी कहाँ चली गई? कहने जा तू बहिनी, एक लोटा पानी लाओ तो पीत, बैठे न। पानी लइके नहीं है, तई देर है के बैठे हमें। गोहराई तबे लइके हैं, ये से ना लइके हैं कि लइके चली आई पनिया। अरे वो दखिनहा, ललके, अरे कहाँ मर गऊ भतार काटियो? पनिया या तो एक लोटा दई दिया पी ली, मारे पियास के गटैया सूखी बाटे हमार। तू का भला हुए नहीं के, तू का बीमारी पकड़ लिए, मर गई न जानी कहाँ जाए जाए, का भगवती माई लइ जाती है, जानी कहाँ चली गई। कौनी वहमा धुरई में लाग गई, हल गई कोठरिया में, निकसे का ना रोजी होती है। का बा बड़की जिज्जी, एक लागन मारत हू, गोहार लगावत हू, हने लिया पिया पनिया, जितना पिए कोई मार तू, पियासी हा तने जो चल चटका बरा बाटे, फेकरत हू एक लगही। गोहरावे के कौनो क्षमता ही नाही रहत है, ई कौनो क्षमता रहे गोहरावे के, चिल्ला लगे त नदी फाड़ फाड़ के गोहरइहैं। अजा बहिनी, का लोटा गिलास नाय रहा दादा, इहे बाल्टिये रही ही। लाइके धइ दू हमरे अगवा हने लिया, काहे बाल्टिया मुँहा लगाइ ली, पी ली पनिया। कि लोटा गिलास सब जरि गा बा कहूँ। उच्छिर होइ गा, केहू धइ ली चोरा चोरा। एतना बियाहे में बर्तन मिला सबके, बर्तन है नाय ना गिलास है लोटा। बाल्टी में पानी भर के लाओ, लोटा गिलास ना लेके आयो। अरे बड़की जिज्जी नलका पे गएन पानी भरे, आ हियाँ से खूब जोर जोर चोकरत यहाँ सड़वन की नहीं। हम कहेन का है, सो चोकरत यहाँ तने जोर जोर। आ कान पार के सुनन तो तोहरी आवाज लाग, कहत यहाँ पानी रहे, यहाँ पानी, तो हम कहेन लाओ भरे चले से बाल्टिया, लाए के धई देहन। आ रुका लोटवा मंगाइत है, का कहत है बिना लोटवा के तू पी लिया, लोटवा मंगाइत है, पी लिहियो। तार काटब नहीं के। जबनिया संभार के बोलियो, नहीं तो रखिया लगा के ना, जबनिया खींच लिया जिभिया। छुट्टी पाई जाबू बोलायु से। फौजी नहीं के, तोहरे जौन बहुत ज्यादा बकतही निकसती है, एका जाने लिहो। अच्छा रुका, लोटवा मंगाइत है, रुका, तो जबनिया संभार के बाद में बोलो। आपन लगाए न देबू बड़की जिज्जी, दूसरे का चिल्लाए लगबू बिना फालतू है कहीं। अरे वो दखिना है, दखिना ही रे, लोटा ले आ, एक ठी लोटा। बड़की जिज्जी पानी पी है, खूब जोर पियासी है, दौड़ते लेके आ अपन लोटवा। लावत ही ललका जिज्जी लोटवा, लावत ही। काहे के लागन मा गोहार मचा देत मार के? आई ले बड़की जिज्जी लोटा, पनिया पिया, पियासी है बहुत जोर से तू। चला भला तने जोर जोर नरी फारे त पानी त मिला। आवा लोटा एक दाएं, एक दाएं बाल्टी भरी आई। नरी न फारे त पानिये न मिलता है पिए का। पिया बड़की जिज्जी पनिया, मार पियासी है बड़े जोर से तू। लावा पिया तो है, जब पियासी है तो पिया बना, मांगे न का करे पाई। अरे राम हो, अबहीं के जा किंचा पियास बुझी बहिनी, मारे पियास के जान पड़ता ही गटइया हमार सूख गए बा। एक तो वो छिन्नी काटा गुस्सा लगवा दीस, रास्ता में बरबरा देन, किंचा में गरिया देन ओका, और जान पड़त रहा एकदम हलकिया हलकिया सुखाई गए बा, पानी ना पाइन। अरे ओ ललकी दखिना है, अरे कहाँ बाटू भतरा काटियो? रुकवा, तोहार सब जनी पिठिया मजबूत कइ दिया, मजबूत। घबरा ना, घबरा ना, तू सब जनी बहुत अपने परे मन कइ होई गे बाटू जवन तू। बतावा फलाने के नानी हरियो, भतार काटियो, मटका ना भैंसिया का दहेउ, तोहरे में कहे से दुइनो माई यौ रुपया लिही, नाही लियती ना रुपया। तुहे तीन जनी के रोके रहे ना, पैसा ना लिहू, धान लगावे जायु तो का करे के पैसा लिहू? के कहिस तुमका पैसा लिए के बतावा? के कहिस ली? हाँ? हुड़ कैसे मिले? हुएरा कहाँ मिले? मंजूरी देबू धान लगावे के? मंजूरिया देबू? 2 दिन बाद तोहरे लागे, तो कहाँ से मनई मिलिहे लगावे का? अरे तो माई तोहा पर तोहे परे परे मन के बाटी, तो काहे न लइहे? तोहे पैसा रुपया बाटे, अपन दई के दिहाड़ी से लगवायो, का करे के बाटे? इनका सबका का पारी बाटे? खाए उड़ावे, अड़ी लावे, इनका सबका कौनो खर्चा के रुपया कौनो था हवा? ए घर लुटना है, चुपाइन मारे रहना, यक्का चट्ठा मारब ना, चार दाएं ए घर में नाच के फाटी पारबू अब भाग दे। एका जान लिहू, जीव ना जा रे पिता हमार। बोला, सु बोले, सु बोले, चला नहीं बोले। एकरे बहत्ता छवा छेद बुजरी कहीं। अतार काटा नके। बोला भी ना मारी है। देखतिया माई का कहतिया, देखतिया हमका। देखतिया इनका जबान आता ही। जबान ना है, कैंची आ चलती है, कैंची। ई कैंची जल्दी तोहार बंद हुई। जन कचर कचर चलती है, घबरा ना। अब्बा काव ना कहबे अब्बे। अब्बे तुहे काव ना कहबे। तू हमार माई है, जौन तू हमका सिखावती हो। तो घर में मंगा मंगा सेब, संतरा, अंगूर, आम, इमली, मिठाई पाँच मेर के खाऊ, बर्गर, पिज्जा, चाउमीन। तो हम ओके पूछी हूँ, खाबी कि ना खाबी ललकी दखिनाई? का हमार सबका खर्चा ना लागे? और पार्टी मना लिया महतारी बिटिया, महतारी बिटिया पार्टी मनावा। हम का करे बोली? हम कुछ ना बोलब। हम धनवा लगाओ, आज बनौबो खाओ करब। तो काहे मिर्चिया लागती है तोहरी? दिहड़िया ना ली, लावा दिया हमें सबका खर्चा। खर्चा काहे ना दे तू बूढ़ा? तो बेटा ना कमा कमा देत, कोच कोच धरबू। ए मनई करे देबू एक चवन्नी, कि ले तहूँ ले ले खर्चा बाबा जा। काहे से मतलब का कौनो खर्चा लगबे नहीं करते। देखती है बड़की जीजी, बोले तो बोले, बूढ़ा बोले, नंदियऊ बोलती है, नंदियऊ, घर लुटना बोले बिना मरी है। देखती है, हम तो कहन का है, आवत हैं, तीनों जनी, दू जनी बरत सुलगत। रुपवा ना लीन जा तो सब जनी खुशी रहती। रुपवा ले लीन गा, सुलुगी गई। ए ललका जिज्जी, जनतू ना, फ्री में धनवा लगवाए पाए होती बूढ़ा, रुपवा ना लागत, तब भले रहते। अब का करें, अब रुपया लागे धान लगावे, मनई गई है, 200 रुपया दिहाड़ी दी है। लुआठ ना ले लिए थी रुपया, लुआठ ले लिए हूड़। अब दियब हम हूड़, अब दियब हम रुपया इनका कमाए कमाए। काहे घबरानी है महतारी बिटियो, जा हूड़ करे अपन, चाहे लगवाए ना, चाहे आग लगा दिए बर जाए, हमसे मतलब ही ना नहीं न कौनो। यहाँ है कि तीने पतोहिए लगावत ही हैं, हुड़वा हमार बना रहे। अब बढ़िया हुड़ेहरा बटुआ लेवे, लगवा लेवे हूड़े पर धान, फुर्सत मिल जाए, रुपया ना गिने के पड़े रोज डेली, दिन भरे के दिहाड़ी 200 रुपया, नहीं तो दियत दियत कचिया निकल जात। का करे, यहाँ तो होशियार ही हैं, हम तो पागल ही, चूतिया ही, ऐसे चूतिया सारी जिंदगी बनावा चली आवत है, अबहूँ बनाए दिए चूतिया। बूढ़ा टूढ़ा लिहू, देब रुपया तोका देब हूड़ो, घबरा ना। अब तो रोज जाब लगावे धान, चिंता ना करा बुढ़ियो टूढ़ियो, रोजे जाब, सबके में जाब, बभने से, ठकुरे से, सूदे से, चमारे तक का जाब, सब में लगाओ, सबसे रुपया लियब धान लगाए के। जा बूढ़ा, का करबू तू? हाँ, तुम्हें रोक ना सकतू, जब पठाऊ तो ना जानी। घबरा न मटकनो, तोहार बहुत बोली निकसती है ना, एक दिन मन तोहार बोली बंद होई गए तो कहू फलानी का कहत रही मटकनो। बहुत हमका परेशान कर दिया थी हम मटकनो भैंसियो, गदहेउ भतार काटो, चिंता ना करो तू।